लेकिन हमरे माई के ऊपर जिन चढ़ा करा। बता, कबहू खाली टाइम पाउब तो बतलाबे। चली ना हो? चला, जाए बाबू। बाबू, ए बाबू, एक ठो से परा है, बोलू नाहीं पावत है। का बरे आइ के मुड़वा चिल्लात है? का भनाए, जमुनई खाबा हियाँ कि सबके धान लागत बाटइ है, अब बेहन पहुँचावा अपनो लागे ना। हम बियर उयर ना पहुँचाउब। काहे ना पहुँचउबा? का पहुँचाई रे? सबेरन से बियर पहुँचावत पहुँचावत देखत हऊ गाँड़ जरत खाना के नाते। हियाँ चला रख के जामुन खाए, या छिनार जमुनिया गड़बैठी निकल गई। गड़बैठी निकल गई बाबू, तबो धई के रेले परा है। यहाँ बकवास जिन करा, तो मार के बियर लइ जा, वहाँ मनई जोहत होई, जा साथे लगावा अपन। ए बाबू ए, इधर सुना पहिले, हम तोहार धान नाहीं लगावे आई है, आई है अपने नैहरे, हमका बैठ के खाए दे। करा बिटिया खूब आराम, तू करा, तोहार मायू करें। 2 बिस्सा खेते में तुसबे चार मनई लगाए रहा, उहीं मेड़े के जाए के नेतागिरी करत हऊ माई बिटिया। तू सब दुनो जने जंगत चोर हऊ, समझू? जैसे माई वैसे बिटिया। ए बाबू ए, हमका त कह दिया ठीक बा, लेकिन हमरे माई के ऊपर जिन चढ़ा करा। जब देखा तब हमेशा ही देख के सुलगत रही। रहाई दा, जावत है न, हम खुदे अपने घरे चली जाब। जा बिटिया जा, हमरे घर चली जा तू न, बहुत बढ़िया रहत। एक दमाद का बा सरवा फेंकू चंद, कहे सारूदपुर जाए महमूदपुर, सब हरामी बा सरवा ऊ। सारी दुनिया से निके ससुरार, जहाँ पे मन लागत है। अरे जब आवे सढ़ुआइन के याद, कदम उहीं भागत है। छोटू, तोरे नाना हियाँ पहुँच गए। हाँ। उतरत है? खड़ा रहा यहीं। साइकिलिया खड़ा कइ दी। जानत है? हाँ? बढ़िया तोहरे नाना ना दिखात हैं। सही कहत है। हाँ, ना देखते ही मान ना, उनकर गांड जर जात है। हाँ। हम तो यही कहब ने, हाँ। तोहरे नाना की नाई कतौ तोहर बुढ़वा न मिल जाई। हाँ। हाँ, सही रहे ने? हाँ। क्यों दिखात ना आइबे? आवा चली घर हम ते। यह देख, तोहार मम्मी हियाँ आइ के आराम करत ही। तो का करी, आराम न करी त? अरे छोटू, उ जौन 5 किलो मिठाइया पैक कराए रहे, भूल गया का रास्ता में? हाँ, करा रहा। लड़के झूठ बोले ही का? पागल हऊ का? अच्छा बताओ, तोका समोसा ना खियाए रहे? नहीं। देखे, लिहे रहे, कराए रहे, कहत है। छोटू कहत खियाए रहे ना, तोका रास्ता में बहुत पीटब। खियाए रहे। खियाए रहे? हाँ, तू पागल समझो तू का हमका? अब 5 किलो मिठाई रहन, अब छोटू के समोसा खियाई दे। अच्छा। वही भूल गए। समोसा खियाए रहे भैया? हाँ। खियाए रहे, तोका जरूरी पूछे पान दाए? ई बतावा, तोहार बुढ़ौना कहाँ गो, ना दिखा दिए? सही से बोला करा, हमार बुढ़ौना के हमार बाबू हैं। अरे हो, ये तोहार बाबू हैं, देखत मान हमका गांड उनकर जर जात है। उल्टा सीधा बहुत बोलत है, गहन बगिया में आम रखावे। आम रखावत हैं, रखावे दाम। चला तू तैयार हो, घरे चला। कहाँ तैयार होई? घरे और का? अरे आए है त का दो दिन रह लेने। पागल हऊ का? हुआं माई लखत बाटे, कहत बाटे, "बेटवा एक ही मेहररुए कइ लेता, कम से कम धनवा लगाए देते।" हमके माई परेशान जिन हो, वैसे तोर दुल्हन आवत है, और वही आपन लगाए। अच्छा बाबू का आवत रहे भेंट कइ ले। तोहार बाबू कतौ प्रधानमंत्री नाई हैं, चो मार के चलू, अगर रास्ता मिली भेंट कइ लेब, नाई चल देबे। अरे प्रधानमंत्री नाई हैं, बाबू हैं, रची भेंट कइ ले, नहीं कहीं चले गए बिना पूछे। चलबू कि नाई तू? चलब। चला। चल भाई। चला छोटू। जानत है छोटू, ई तोहरे नानक घर सही नाई बाटे, ना त कात रात रुकबऊ करीत। अगवे बैठबो, पिछवे बैठा दीत, मम्मी कोरवा में? अगवे बैठबे ना? चला ठीक है। ए, आराम से। अब पकड़े रहा ना, ना पीछे तोहार अम्मी रहे, गिर जाबे। का हो मेहमान, ई आवत है, जात है यार, कुछ समझे में नाहीं आवत है। अरे बाबू, तू है का? बाबू, पालागी। खुश रहो मेहमान। अरे बाबू, जात रहे घरे। का यार मेहमान, जय बेरी आवत है तू 10 मिनट ना रहता, घरे चला जाता है। का करी, अब घरे बहुत काम बाटे ना, हमका सब जाए दे। अरे राजू, कवन काम बा हो? धान लागत बाबू। हाँ, धान ओन लगावे के है। चला ठीक बा, धान लागत है, वही तोहार देखित है। जब अउबा सारे को वही दुपहरिया में अउबा, तुरंत चला जाबा। कभौ रुका करा, मुर्गाही सुर्गाही करी ने। अरे बुढ़ऊ, तू आपन मुर्गा अपने घरे रखे रहा, ये सम्मत हमरे घरे मुर्गा खान लगावे। का यार मेहमान, जब तोहरे मुर्गा खान बा, का करे हमें सुखे भतवा खियावत है? मतलब बाबू, जब तू गवा रहे ने, तब हम बहुत गरीब रहे, यहाँ सम्मत ना बहुत ज्यादा अमीर बन चुका है। 100 मुर्गा तैसे हमरे दुआरे चुनत रहत ही। कहो मेहमान, इतना गरीब, अमीर बन गया तू? और का, और तो और जानता है, जौन तोका नहरवा बगलिए लियाई गए रहे, जौन खेतवा ना दिखाए रहे, उ सब पूरा खेतवा लिखाए ले है। का बात कर मेहमान? हाँ, पूछा अपने बिटिया से। अरे यार मेहमान। लिखाए हैं बाबू, जब तू चला आया न, तबे लिखाए हैं। और तो जौन तोहका मैदानवा करावे लिया ना गयो रहे गढ़िया के बगलिया, हाँ। उ सब हुआं पूरी जमीनिया छोटुआ के नामे कराए दिए। अरे यार मेहमान, पैसवा कहाँ से आई यार इतने? अब पैसवा तोहका बताउब, ई सब ना बताउब, कतौ कभो खाली समय में आउब तब बताउब। चला, वो देर होत होए, यहाँ तो यार मेहमान, हमरे बिटियो के नामो कुछ कहा कि नहीं आए? नाहीं करे नाहीं, लेकिन जल्दी उहू के नामे कराए देबे। तब तक करे माने मेहमान यार, तोहरे बहुत जमीन होइ गई होए। बहुत जमीन होइ गई बुढ़ऊ, जा घर में सोता, कभू खाली टाइम पाउब तो बतलाबे। चली ना हो? चला, जाए बाबू। जा बिटिया, और का कही, अब देखा था मेहमान रुकते नाहीं हैं। अरे फिर कभू आउब रुक जाबे। आवा उधर मेड़े बैठा ना, थिए गिराए उराए दे, छोटुओ बाटे। जा, जा, जा। जे नेता